प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, का हाल है भौजाई? बढ़िया है, तोहरे लग तक आए रहन। बताओ, हमरे लायक कौनो सेवा सत्कार होए तो। तोहरे लायक हइये है। बताओ, बताओ, निशा खातिर होए का बताओ, प्रधान तो सेवा में यहाँ हाजिर रहत है चौबीसों घंटा। तो ऐसा ही चूल्हा पे खाना बनाई था प्रधान जी, नीक नाहीं लागत है। वाह लियो, खाना बनावे में यहाँ चाहे चूल्हा पे बनाओ, चाहे गैस पे बनाओ, नीक तो लागे के चाही भाई, पेट पाले खातिर कुछ ना कुछ करे के पड़त है। तो बताई ना, हमार गैस होइ गया खतम, लइ जाओ भराए लाओ। देख लो भौजाई, बात ऐसा है ना कि हमरे घरे खुदे चूल्हा पे यहाँ खाना बनत है, गैस के बड़ी महामारी चलत है, ऐस गैस नाहीं मिलत है। मिलत है, तू जाबो तो भर उठी, ठीक है? हम जानी थे भौजाई कि तोहरे घरे मुहारे पे यहाँ भैंस पड़ुआ नाई है, ठीक? हाँ। तो एक काम करो, वह दे हमरे है गोबर, लइ जाए को तो गोबर लइ जाए के कंडा पाथ लियो। अब इतना जल्दी ना उ सुखाए जाए और ना पाथ जाए, ठीक है प्रधान जी? हम तो कहते हैं कि हमरे गैस भराए के लायक दे दियो, ज्यादा टिटिम्मा ना बताओ हमें। वह हमरे कंडौरो मा कि एक बोरा चलो कंडा दे दी, लइ जाओ अपन तो एक बोरा, एक बोरा कई दिन चली? अरे 4-6 दिन तो घुसकिन जाई। तो 4-6 दिन खा ली, ओकरे बाद मर जाब का? तू कहा का चाहत हो? कहा हम ई चाहित है कि हमार गैस बाटला भरा के लायक हमरे घरे थई दियो। हम भाई इतना टाइम ना है, हुआँ लाइन लगावे के पड़त है। टाइम नाहीं है? हाँ। और वोटवा लिए तो ओकरे लिए टाइम रही। अरे भाई, तो वोट के बाद ठीक है, ठीक है, रहे दो, कौनो बात ना है। 10-15 वोट है हमरे घर में, अबकी लइ लिहो। तुरंते गुस्साए जात ही, देखो। ए प्रधान। का हो बाबूलाल, क्या हाल चाल है? हाल ना पूछो। ये बताओ हमें। हाँ, बताओ। बाटला केकरे मुहारे प उतरवाए भाई? ले जाए एक बाटला हमो, हमरे यहाँ खतम होइ गवा। कवन बाटला उतरवाए हैं बाबू? कवन बाटला? हाँ। मने बाबूलाल का एकदम चूतिया बनाइ देबो। हम कहाँ कहेन कि तू चूतिया हो? चूतिया के तो चार कान होते, तोहरे तो दुइये है। हमें लागत है चार होई का है कहूँ का। मजाक ना करो प्रधान, मजाक के मूड मा हम बिल्कुल ना हन। मेहरारू हमार कम से कम 50 गारी गरियाइस यार। अरे तो तहार मेहरारू तोका बरजो भाई गारी काहे गरियावे? आखिर देखो आते हमरे ही। हाँ। लेकिन जबान ना हुमा सकत ही, रात के रात घूमा करी थे बाबू। अरे भैया, तू प्रधान हो, तू घूमो टहरो, जौन मर्जी जवन करो, हमरे सब गाँव गढ़ी का गरीब आदमी हन बाबू। वह जौन बाटलवा बाटत हो भैया, वह बाटलवा एक ठो हमो के दे दियो। आखिर ई गउँवा में ये झूठे के हल्ला कइ दे यार कि हम बाटला बाँटित है। मैं यार, पूरा मेहरारू गाँव के कहत है कि यहाँ प्रधान दिया था। हमरे घरे खुदे चूल्हा पे खाना बनत है बाबू, अगर ना भरोसा होए तो चलो अपने भौजी से पूछ लियो, नहीं तो हमार चूल्हा देख लियो। तो हम चूल्हा उल्हा ना जाए थे प्रधान, तू गाँव भर में सबका बांटे हो, एक बाटला हमो के दियो भाई। जब यार कही थे कि कहूँ मिलते ना है तो कहाँ से नाम दे दी तुमका यार? अरे यार, एजेंसी पे इतना सिलेंडर गांजा है, तू प्रधान आदमी हो, मिल जाई। अच्छा, तुमका ई लागत है कि एजेंसिया पे यहाँ गांजा है, हाँ। तो हमार इतना पहुँच है कि हम वहाँ फोन लगाई देबे तो तुमका बाटला मिल जाई? आखिर प्रधान हो, काहे नहीं पहुँचे भाई? भैया, हम लाइन लगाए के बाटला ना दे पाई। हम बात किया ना एक दो जन का खरती, हाँ। तो हुआँ सुने में आवा कि चाहे प्रधान हो और चाहे विधायक हो, हाँ। ठीक? हाँ। बाटला उन्हीं के मिली जे लाइन लगाई, जनता सबके लिए बराबर है। तो प्रधान लाइन लगाओ भाई, लाइन लगाओ। हम लाइन लगाए के भैया घामे में यहाँ गैस सिलेंडर तोरे सबका ना दे पाई। काहे ना दे पाओ भाई? मने ई बताओ, हम, अम्मा, बप्पा, हमार भाई, भौजाई, ओकरे बाद में यहाँ तीन ठो लड़के, हाँ। वोट कुल कहाँ जाई? कई वोट है तोहरे घर में हो? 13 वोट है। अरे चलो यार, परेशान न हो, सब वोटवे के धमकी दिए लागत हो। बाबक हमरे अबहीं वोट कटायो ना बाबू, एक साल अबहीं में खसकाए दे हैं। रही है जिंदा अबहीं? हाँ, अबहीं उनका वोट कटाए देबे तो एक ठो तोहार गायब हो जाए। प्रधान देखो, दुनियादारी हम ना जानते भाई, एक बाटला देवाए दो ना, मेहरारू हमार दाढ़ी मोछ उखाड़ ली बाबू। क्या बताएं यार, सब धमकी दिया थो। वो देखो, ये तो बतिये ना, इसने चला गए। रहो प्रधान, आवे जो टाइम तब बताए तो का दोष। अब देख ली कोई के यहाँ बाटला तब बताए तो का। भौजाई का हाल? ठीक है भैया। एक ठो काम ऐसा है ना तोरे लगे। बताओ। ये बताई दियो हमें। तोहका प्रधान गैस बाटला दीन कि नाहीं दीन? गए रहन भैया, लेकिन अभी दीन नाहीं है। देख कहिन ही? हाँ, देख कहिन है। देख कहिन तोहका? नाहीं, नाहीं, देख नाहीं कहिन, डांट के भगाई दीन है। भगाई दीन, उनका ये मजाल? हाँ, कहने वोट वोट न दिया भाई। प्रधान हमरन से हैं कि हमरे सब प्रधान से हैं? अब उन्हें वह लागत है कि हम अपने आप में बड़ा तुअप हन। तुअप वप बना रहा है, हम सुन पाएन है ना कि ये अपने गाँव में खाली नाहीं दीन ही बाटला। हाँ। और बगली बगली गाँव पे यहाँ जेकरे घरे जौन वोट है, वोट के हिसाब से बाटला भरवाए भरवाए दीन ही भाई। सही कहा था तू। बिल्कुल, हम सुनेन है भाई, और हमार मेहरुआ सुनिस ही। जब ये गैस ना दी है तो वोट ना दियब। हमरे घर में 10 वोट होका, तुका पता है? तब 13 हमरे घर मा, 23 वोट इनका ऐसे सफा होइ जाई। सफा होइ जाए, अपने गाँव से जितबे न करिहैं। जब अपने गाँव नाहीं बाँटे तो कहाँ के दइ दी? हम बेइज्जत कर डारब इलाका भर में। हाँ, तो सबसे बताइ दियो, हमहूँ बताइ दियो। हाँ, तो ठीक है, कौनो दिक्कत ना है। हमके ना बताओ, कहते हमरे यहाँ बाटलवै ना है, ना हम तोरन खरती लाइन लगाए पाए। अच्छा, दूसरे गाँव भरे के रहा, हमरे लोग के भरे के ना है। अरे, ई बेईमान है प्रधनवा, कुल मिला के दूसरे गाँव पे यहाँ पूरा वह गड़िया ऐसा लदवा के भेजवा दिया था। ठीक है भौजाई, हम जाए थे ना। ठीक है, कौनो दिक्कत नहीं, जाओ। अरे ना, बेइज्जत करके तब छोड़ब। हाँ, ठीक है। ठीक। बताइ दिहो सबसे। सबसे बताइ दे भौजाई। हाँ, ठीक है। मने बताओ ले हाल। अरे भैया, तू काहे माटी के टेंशन लेत हो यार? हाँ, जेसीबी लाग जाई, माटी आई हो। हाँ, ईटा उटा गिर के अरे प्रधान, एक बात जान नहीं पायो? का हुई गा हो? बाबू ललवा। हाँ। गांव भर में हल्ला करे कि प्रधान आने गांव में सिलेंडर उतरवावत है और गांव भर पलट गए, वोट कहते देबे न करबे। अच्छा। हाँ। ई बात है। तब? चलो ठीक है, ठीक है, हम अपने हिसाब से देखी तो तू परेशान ना हो, वोट तो नाहीं कटे दिए है। हाँ, वोट ना कटे दियो, ओका समझाए दे बाबू ललवा के यहाँ। गांव भर में हल्ला करे है। समझाए देब अपने हिसाब से, जाओ। कुछ दिमाग लगावे के परी, नहीं तो वोट तो कटिन जाई। हे भौजाई, भौजाई। का हुआ प्रधान जी? ले आओ भराई के। का करी दादा, तोहरे सब गांव भरे में यहाँ हमें बेइज्जत किया हो कि प्रधान कौनो लायक है ये ना, हमार वोट काटे डारत हो। तब बेइज्जत ना है, वो दूसरे गांव में तुहका दिए भरे के टाइम है, अपने गांव भरे में दिए भरे के टाइम नहीं है, आए? नाही दादा, हाथ जोड़ी थे, यहाँ ते गैस बाटला ले आए हैं। हाँ, अब जाओ बनाओ खाओ, ठीक है? कहा थी ना, अपने घरे खाए के मिल जात है ना, तो दूसरे घरे मिलत है, तो अपने गांव में सही रहबो, सही से काम करबो तो मिल जाई, ठीक है? तब दूसरे गांव में मिली। भौजाई, ऐसा है कि जैसे बाटलवा तुमका हम दे दिया, हाँ। तो अब हमारे संती वोट मांगे चले के पड़ी। बिल्कुल चलब, 10 वोट हमार है, तुरंते तुमका दियब। ठीक है, ठीक, ले जाओ, ले जाओ, बनाओ खाओ। अरे दादा रे, उठते नाहीं है। अरे तो भरा ना है बाटलवा। कहाँ बाज है? ए बाबूलाल, आओ भैया, आओ, बड़ी गरहुआ है हो। का बे प्रधान? अरे राम, बड़ी बेइज्जत कर डारो बाबू, तनी भर नाही काव कह दिहन। हाँ। तोरे सबके मन लियत रहन कि भाई तू हव के करे लंग। भाई प्रधान, हम खुल्ला तोहरे लंग हमेशा रहत रहन यार, तो अब की हम कहाँ केकरे लंग चला जाब भाई? अब यह बाटला कह दिहन कि भाई ना दे पाइब। हाँ। और तू मार ढिंढोरा पीट दियो कि प्रधान का वोटवे ना दियो। देखो भाई, जनता के हाथ में सब कुछ होता है प्रधान। तो अगर हम तुका प्रधान बनाए सकित है, तो हम तुका प्रधानी से हटाए सकित है, है कि ना? हटाए सकत हो बाबू, तो काहे नाराज होइ गए? यहाँ ते गैसवा लेके आयन। हाँ। और जाओ बनाओ खाओ। हम बनाए खाब ना। हाँ। मेहरारू हमार गुस्सा के नइहरे चली गए। अच्छा। अब एक काम करे पड़े तुका प्रधान। हाँ। ई बाटला ऐसे उठा लियो और लेके जाओ अंदर, हमरे वहीं चूल्हा है। ठीक है, खलिया बाटला तुका चाही कि नाहीं चाही? चाही, चाही। चाही ना? तो ई बाटला ले जाए, कोई सी लगाए दे चूल्हा में, फिट कर दो, अब खलिया कान्हे लाद लो, लेके चला जाओ प्रधान। अच्छा, अच्छा, चलो मुश्किल ना है बाबू, हम कहत रहेन जैसे मेहररुआ गुस्सा के चली गई नइहरे, हाँ। तो हमार स्कॉर्पियो ले लियो, हाँ। और ड्राइवर भेज दे साथे, हाँ। और जाओ आन लाओ का भाई। तो ना होए, तू चलो प्रधान ना, तू बताओ कि हम सिलेंडर दिहन भाई, उ सिलेंडर खरती गई। तब चलो भैया, एका हम तोहरे घरा धई दी। हाँ। और चलो तोहरे मेहररुआ का आन लाई। हाँ, तो बिल्कुल ले जाके लगाओ। आओ, आओ, चलो सथवा। हाँ, हाँ, लगाओ, तब हम ये गलिया में है, देख लिए यार, बहुत उसियारा हो गया, सफावे।